हे गैस सिलेंडर, कैसे खाए बिना रह जाए? तहार सेवा सत्कार पूजा पाठ करी, कैसे मिले भोजन? आज 5 दिना बिना खाए पिए होई गवा, बिना दाना पानी के। लाई रहा उहइ खाए खाए, पानी पी पी आपन गुजारा करत हई। तहार पूजा पाठ हम कई देत हई। हे गैस सिलेंडर महाराज, आइ जाता जाऊ, आइ जाता गैस सिलेंडर। तब से बुतइ जाता है। इनकर पूजा पाठ करी, तब कैसउ आइ जातेन। इन्हें हम जोहती में हई बहुत, नाहीं आवत हन, हम का करी? हे सिलेंडर, तहार पूजा पाठ करी, तहार कुल चीज कई के उपाय कई, 5 दिना बिना डगरा नाय डुलाता, बिना खाए पिए, बिना दाना पानी के। बतावा, हम का कई सकित है? तोहई दाना पानी कैसे मनई जीही, कवन जीवन उपाय होए? तब त मोदी कहे कि गैस बा, गैस लइ ले जा, सेतई लइ ले जा, बिना पैसा के लइ ले जा। हे गैस सिलेंडर महाराज, हे गैस सिलेंडर महाराज, आइ जाते जाओ, पूजा पाठ तोहार करत हई हम, तोहार पूजा पाठ करत हई, तोहई हम चढ़ावत हई, आरती उतारत हई भगवान। कैसे दाना पानी पेटे में जाई, अन्न जाई? हे महाराज, हे महाराज, हे गैस सिलेंडर महाराज, हे गैस सिलेंडर महाराज, हे गैस सिलेंडर महाराज। का करत हऊ दीदी? गैस सिलेंडर महाराज के पूजा पाठ करत हई हो चमेली। काहे के? करत हई यह बिना कि जब 5 दिना हमें खाए होई, हमार गैस चुक गब, लाई रहा खिचड़वारी तरन झरन बचा खुचा, उहइ खाए के पानी पी के गुजारा करत हई। खाना वाना नाहीं खात हऊ? नाही, हमार लड़का भूखा मरत हन, बतावा का खाई दाना जब। चला त पूजा पाठ करत हो, मेहनत करत हो, जब गैस जौन बा मोदी जब गैस नाही न, बता केथा पे बनाई? गाय गोरू नाही हन, मरे उपरी कंडा नाही न, ते न पूजा पाठ करत हई न। बोली नाही निकरत जानू मो, जैसे कि बोली दाई मो फिफियात बिना खाए पिए। हाँ, कैसे जीव जिए बतावा? हमरे न गोरू न, तनी गरीबी बा, एक ठेन गाय न गोरू कुछ ही। मोदी गैस सिलेंडर के माथे बाल बच्चा खियावत रहे, देहे रहन, बहुत बड़वार कई के देहे रहन। तबे मनई गोरू बछरू राखे रहते, गैस चुका तो कबो कबो जब तू चूल्हा पे बनैले, हमारा गैस चुकी गया बाबा जानू। केथा बनवत हो? तो का करी, गाँव में गए रहे, खरीदे रहे उपरी। तू खरीदे रहो? हाँ, खरीदे रहे। अब गैस नाई मिला था, गए रहन भरावे, नाई मिला, नंबर लगाए रहे, मिलबे नाई के, गैस लेके चला आन, का करी, रोवत पीटत रहे। तब हम का, कैसे गुजारा होई, कैसे लड़का बच्चा जीहे, तो गए गाँव में उपरी खरीदा, 10 रुपया के एक उपरी। 10 रुपया के एक उपरी? हाँ, 10 रुपया के एक उपरी। इहे तो हम सोचत रहे, हमका हमरे ओर जहाँ जानू, एक गोरू अगलिया बगलिया हमरे नाई रहेन, तो कहाँ जाई? अपन गैसे से गुजारा करत रहे ना, हमरे तो एकदम नाई हन। एक बोकड़ी रखे रहे, नान के दू ठे ओकर का लेड़ी के गोबर पाथी। नहीं। हाँ, लेड़ी के तो गोबर तब वही पाथब उपरी खरीद के लेके आई है, उपरी के सहारे, और लकड़ी सकड़ी जैसे बीन बान के अपन जाई थे पेड़े रूखे के तरे, बीन बान के लेके आई थे, अपन गदेलन के बनाई खियाई ले थे, कच्चा कोहर ऐसे पकाई ले थे, का करी? हम तनहक सेवा में लपटियान है गैस सिलेंडर के, कैसे चला ठीक बा, इनकरे पूजा पाठ में लपटियान हो, ठीक है बा है। और कहतू तो जवन बा है, एक इंजीनियरी जवन बा है, साहिबा हईन, ओनहक बोलाई जवन बा, आवे कुछ उपाय बतावें। अरे साहिबा के बोलावा तब तू जानत सुने हऊ। अब हम गंवार मनई नाही जानत समझत हई, तो कम से कम तू सब पढ़ी लिखी हऊ, तो कम से कम साहिबा के बोलावा, कुछ मोबाइल हमार उपाय तो बतावे साहिबा। मोबाइल हमार मजन घरे में रह गवा है। घरे में रह गवा? हाँ, जाई लेके आई तब लगाई। जा लेके आ। हाँ, जाते लेके आओ घरे से। ये हम मोबाइल ले रहे। हाँ दीदी, हम मोबाइल लेके आई है, फोन लगाई? लगाओ। लगाई, देखियो, कुछ उपाय के जाने बताओ, कौनो उपाय साहिबा बतावे, ओकर कौनो विधि विधान बतावे। और गैसिया के वो इंजीनियरी हैं। अच्छा, लगाओ। हाँ, वही कहाँ लो। लगाओ। चलो, ठीक बा है। जेकरे गुण सहूर रहे, उहे नहीं करे। हेलो, हाँ इंजीनियर साहेब, साहिबा, आवा जवन बा गैस सिलेंडर जवन बा, यानी के पड़ोसी के हमरे बिगड़ा बा है, ओ चुका बा है, आओ कुछ उपाय उपाय बतउबू? ठीक बा है, चला जवन बा है, टाइम निकाल के आई जा, तोहई मौका नाई बा त आई जा न, कुछ जवन बा यहाँ 5 दिना के उपवास करे हैं, खाना वाना नाहीं खात हैं, कुछ जानत हो गरीबन के कुछ व्यवस्था करे के चाहे न। ठीक बा, आवा, अब तोहई टाइम नाहीं बा, तब टाइम निकाल के आवे चाहे न। हाँ, आवा जवन बा है, 5 मिनट लग जाए। ठीक बा, आवा 5 मिनट में, रखत है। अइहीं 5 मिनट में अइहीं। अइहीं? हाँ, कहिन है आवत है। ठीक बा। भाई, जब वो उपवास करत है 5 दिना के, भाई, गरीबन के जवन भाई आउब रच्छा अच्छा करे। ठीक बा, हमार तो सास ससुर है नहीं है। सास ससुर नहीं है? नाही तो गदेलाल हमार तीन ठे हैं, मालिक हैं, अभी हम जान लग सब एकदम परेशान हैं, खाए बिना झुझुआत हैं, ऐसे ही छटपटात हैं। तोहरे कई बाल बच्चा हैं? हमारे यहाँ एक लड़की बा, एक लड़का हैं। दो लड़का हैं? दो लड़का हैं। सास ससुर हैं? सास ससुर हैं। चल, अच्छा, ठीक बा है। अब आदमी हुआँ नाई है, परदेस चला गवा है। त इही से दुखिया है, का करे? से दुखिया है, यही के मारी अपन जाई थे जवन बा लकड़ी उकड़ी बीन के लियाई, त कतौ केहू के ऊपरी ऊपरी नाई खरीद लो हो। नाई पउबई नाई करा जानू। गई रहू गाँव में? गउँवा में नाई गए रहे जानू, लड़के हमसे डगरवा नाई डोलात रहा खाए बिना। प्रधान उरधान नाई हन का तोहरे गाँव में? बाहन बड़ी दूर हन। तो चली गई हो तो प्रधान 1 किलोमीटर वो था में दूसरे गाँव हन, माने दुनो साथ में गाँव बा। अच्छा। वो गाँव हन, हम गए न, हमसे जवात नाई रहा, 5 दिना के लखा अब मिले, अब मिले, अब गैस सिलेंडर मिले, मिलते ही नहीं ने। हाँ। लाई खाए ले, दुई मुट्ठी, एक मुट्ठी खाए के पानी पी के रात की सोई जाई। फिर सबेरे उठी, फिर लड़किया कैसे साइकिली फाइकिली पे बान्हे लेके जाए ना, फिर फिर के आवे, ऐसे 5 दिना के दौड़त हैं लड़का। का करबू, गरीबी में बहुत दूर जाए के पड़त है, बहुत मेहनत करे के पड़त है। तोहे जवन में जाए चाहत रहा, प्रधान के यहाँ गई हो तो के जाने कुछ मजबूरी समझबे करते, के जाने देबे करते कुछ बार। चल अच्छा साहिबा आवे, देखे कुछ उपाय बतावे। कुछ उपाय बतावे, नहीं तब चली जाऊ प्रधान के यहाँ से मांग उंग लियाऊ। हाँ, चला उपवास मत करू। और का करी, हमरो तो नाई बनाई दाइन देत, हम खरीदिन के चला लेके आवा। प्रधान के जाब जानू। हाँ, 10 रुपया के एक ऊपरी पाई जावे है। प्रधान कैसन बाय कि गलवा कोटा टन पावत होई ना स्कूलिया बिना। हाँ। मांगा भर गर्ज सुनात कुछ देबे करी के जाने। वो प्रधान भाई गाँव ऐसन बना देखा गाँव प्रधान है। जब दुई जनी होई गए, तो कम से कम मनई कुछ दिमाग बतावत ना, चलत कुछ भला प्रधान के याद दिलाऊ। हाँ। हम तो हमें तो याद ही नहीं रहा। नहीं तो प्रधान के यहाँ जाए चाहत रहा ना। हाँ। उ का करी, हमरा यहाँ जैसे कि गाँव लगे भाई, पड़ोसी उड़ोसी हैं, चली गई रहे, पाई गई रहे ऊपरी, तो हमका चला 10 रुपया के कई ऊपरी मिला था, तब तो जवन बा कुछ गुजारा होए लड़कन के। हाँ, होए। तो जी खाई लेबै। अब महंगाई आई गवा बा गैसे के, गैस नाही बा, तब का करी अब? हाँ। खाई जिए के हइये बा है। को अब है आइन नाही। लगाओ, फोनवा लगाए हो। लगाए रहे, कहीं 5 मिनट भाई, कतौ फंस गई हो, जाना तो दूर के रास्ता पे आवे में जवन बा है, गाड़ी मोटर से आवे में जवन बा है, टाइम में जाम उम लग जात है सड़क पर। अच्छा। हाँ, तो एक बार ट्राई कर ले, देखी कहाँ पहुँची है ये। देखा। हाँ, हेलो, इंजीनियरी, आवत हऊ कि नाही? बहुत टाइम लगाई दू। ये हमरे बात के विश्वास नाही करत हईन। पहुँची हऊ? आव, आई गई हैं। ठीक बा, रखत हई। आई गई हैं। साहिबा, नमस्कार। नमस्कार, साहिबा, नमस्कार। नमस्कार। साहिबा, हमार कुछ उपाय बताओ तो। ई का करत हऊ हो तू? पूजा पाठ, गैस सिलेंडर 5 दिना बिना खाए वैसे बैठी है लड़कियां। ई पूजा पाठ से काम ना चले। का करी साहिबा, कर उपाय कुछ बतावा। चला, हम तो तुमके एक नया ट्रिक बतावत है। तब नहीं हटाए दे। ई का करत हऊ? पूजा पाठ करते साहेब। ई पूजा उजा काम पाठ करे से काम ना चले। तब एके इंजीनियर साहब उतार दे। हाँ, एके हटाए दे, हमके सामान मंगावा, हम जौन जौन कहत ही उ सामान मंगावा, तो इस के हम नया ट्रिक बतावत है। इन्हें उतार दे। कैसे गैस बने, हाँ। अरे हम अरे, ये ऐसे बैठी रही साहिबा। 5 दिना होई के जानू। ए, बैठी रहन, कहे जना हम देखत ताकत हमका चली मिल जाई उनसे। हाँ। आए हैं, तब जो कहत है भूखी है, 5 दिना होई के खाना साना नाई बनवत है, ऐसे उपवास करत है। हम कहे एक जनी है, उन्हां के लगे इंजीनियर, उन्हां के चला, चिंता मत कर, हम तोसे बताई देबे, हमका बताई दे, जवन बा है, कुछ उपाय उपाय के जाने बतउबे करें, उही को वो कामे करे हन, जब जे पढ़े लिखे बा है, वो हर एक चीज के उनके ज्ञान बा है। बताई दे, टेंशन मत ले जा। हाँ, तो काहे बिना जवन बा है, मनई पढ़त लिखत हन, यही बिना पढ़त लिखत हन ने। ऐसे भूखे ना मरत जाबा। हाँ। अरे, यहाँ पाइप बाल्टी बा है? हाँ, बा है। हाँ, तो पाइप का एक व्यवस्था कई दे, बाल्टी के व्यवस्था कई दे। अच्छा, चला, तो हम तोसन बतावत है। बउआ लइके आवा ता छोटका, लइ आवा। एके बाल्टी लेता और तोहरे यहाँ नाला बा? हाँ, नाला बा है। हाँ, तो नाला काम है। हाँ, नाला इनके बगल में बा, नाला। पाइप आइ गए। दे साहिबा के लगे पाइप, धर। चला, पाइप आइ गवा। भला वो बन जाता है तो भोजन ओजन बनता है। बाल्टी लियावा तब बाल्टी ले बताई। आओ। प्लास्टिक बाल्टी ले आओ बाबा। आइ गए ले। अब यहाँ बाल्टी में नीचे छेद कई के ना। अच्छा। अब यहाँ पाइप लगाई दहू। बाल्टी में? हाँ, पाइप लगाई लू, अब जौन एकवा पाइप बटई, हाँ। वह ई गैसे वाला? हाँ, वो गैसे में जोड़ दहू। अच्छा, गैसे किचन में? हाँ, किचन में जोड़ दहू। गैसिया तभी बाल्टिया का करम गैस के लगाए? चूल्हा में जोड़ू। हाँ। किचन में अपने। अच्छा। तब और ई पाइप बाल्टी नाला में डाल दहू। और हाँ, कैसे, ऐसे सोझाई? हाँ, ऐसे डाल दहू। ऐसे कइके डाल दहू। अच्छा, उन्हाई के। हाँ। मतलब उन्हाई के। हाँ, तब गैस बने तोहरे वहाँ थम जाए साहिबा, तो किचन में। खाना बने लगे? हाँ, और मतलब जैसे ई एमर रहे तो एमर से गैस बने, गैस के द्वारा पाइप से एमर से गौमन जाए। हाँ, किचन में जाए। हाँ, ठीक बात है। गैस के चूल्हा में। तब खाना बने ना? हाँ, खाना आराम से बन जाए। चलो, चलो, ठीक है। साहेब तब तक विधि विधान बताए हैं। हाँ, चलो और बेटवा, आज एक बत्ती उत्ती लाइट उट चला सकत जात हो। साहेबा, अगर मेहनत होए तो तू ही छेद ओद कई दे। तू सबन कर ले जा अपन, हाँ? बताई दी है। हमरे पास टाइम नाहीं बा है। साहब के बावन दरे जाए के बा, आवे के बा, सब तो अच्छा, बतावे के बा अच्छा, है। पहली बार यहाँ बताऊ हो कि औ कतौ बताए रहो? और जगह बताए है। तो वहाँ खाना वाना बनत है? हाँ। यहाँ समझ जैसे गैस के महथा आई बा, नाहीं मिलत है, तो यह व्यवस्था निकाला भाई। हाँ, अब भाई और जगह बताए है, तभी पढ़े लिखे हो, इंजीनियर हो, तो अपन जौन बा सबके बतावत हो, ये डोल हाँ, डोल। सबके बतावत है यही करता ही हो तू। हाँ, ये छेद करके नाला में डाल के बनाए लेत जा अपन चला गैस। बेटवा, चला ठीक बा है। इंजीनियर साहब, बउआ आवत हो, बताई दे, जैसे हमन से ना लहा तो है, यहाँ की तब बनावे के पड़े। हाँ, तो ऐसे समय से ना रहे तो हम आके बनाई देबे। आके बनाबू ना? हाँ। ठीक बा, फोन करे जाबू, हम तुरंत पहुँच देखा जाब। बेटवा ना, साहेबा बतावत है ना, एके इतना काट ले, हाँ। छेद कइ ले, ई बड़ी पाइप लगाए के जहाँ कचरा नाला वाला नहीं ना, हाँ। ओके एक बेर पेस के, और ओके नाला में जाए के कचरा में के बोर दे। आ एकर गैस निकरे, ओके ले चला, पाइप ले चला किचन में, एके सेट करा चूल्हा में। बेटवा आज खाना बने, कैसे खवाए जाए। मतलब जैसे एमर गैस भरे, हाँ, एमर गैस बने तो ई गैस ई नाला में लगावे ऐसे। हाँ, ऐसे उन्हावे के बा है, उन्हाए के तब एमे छेद कइ देबे। एमे छेद के ई पाइप लगावे। हाँ, पहिरावे के बा है। उधर जो पाइप बा, ई एमे लगावे के बा। हाँ। हाँ, लगाए। नहीं, एमे नहीं, चूल्हा में। गैस बन के जाए ना। गैस बन के जाए। चूल्हा में। तो खाना बने लगी। हाँ, खाना। खाना बेटवा बने लगी। अब कहत है खाना बने लगे, पता नहीं बने कि ना बने। चला ना बने, साहेबा बुलाउब ना फिर। हाँ, ना बने तो हम आ जाब ना। इंजीनियर साहेब आई ना। चला हम जाई अब, जा अपन बने ले जा। चला अच्छा, विधि विधान बताए दे। चला बताए है नी, चला बने जवन ठीक बा, हम चलत है। चला ठीक बा, चला जा ठीक बा। तोके बावन दरे फोन आवत रहत है न हो के साहेब के। चला, नमस्कार। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। चला बेटवा, लाई चला, एके लाई चला, सिलेंडर धरा। चला बता, जब हम आई गए तो व्यवस्था होइ गई बा। अब चला लहावा देखा, आज लही जाए तो हमहू एक आध दिना जवन भाई। चला ठीक बा है। अब हम जात है अपने बेटवा के लिया, तू अपन व्यवस्था कर दे, चली हमहू खाना वाना चली इंतजाम करी बनाई। चला तोहरे तू परिवे चला, चल बेटवना के साहिबा बताए हैं, हाँ, अब जैसे जैसे बताए है ना, वैसे वैसे अपन जाए के नाला में नाई दो, पाइप उठा के दो, और एकर वाला पाइप उहू जोड़ दो। मम्मी, ले चला पाइप नाला में कचड़ा में लगावा, अब यही बाल्टी ले चला, पहले के ओथा से आगी बार के ओके वो छेदा बनावा, छेदा बना के पेश। ठीक बा, हम जात हई। ओके बनावा, अब यही सिलेंडर चला कोने में धरा, पाइप बाल्टी ले चला, हम चली लहवाई, लहवाई बेटवा बने खाना दाना कुछ खवाए पियाई, भूख के मारी जान जात है। पिलास उलास लागे तो ओके लैले, अब हे गैस वैस लेके चला।